नानी, आजकल की तो जतनी पतोहिया हैं, चूल्हे में घुस जाती हैं, तो कहो दिन बिताई दिया दिन। नई नवधा होई के, जवानी जहीली होई के, इनके तो फुर्ती देखावे के चाही, फुर्ती। अब बताओ भला, सबेरे से जुटी है, दुपहरा बीति गा, अब इनके खाना नहीं बनि गा। घरैया सब आवे वाले खाए पर का। देख लिया, आइन गए बुढ़ऊ। खेते में रहेन, खाना लइके भेजवाए नहीं सकतू? बैठी आराम से घर रखाई रही हो। एक जनी हुई नानी बनाए होइहैं खाना, तो बहिन तो भेजाई दई, हमहीं लइके चली आइत, उनका दुपहरा होई गई, अब खाना नहीं बनि गा। एक हमार जमाना रहा त हम सबेरा में उठ के चौका बासन करिके, मांज धोई के खाना बनाइ के रख देइत रहेन। अब आई घर संभारे, खाना नहीं बनाई पउती, का जानी लुसुर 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 वही में का करा करती। ला निखरवा, हमरे लागी भूख है, खेते में यहाँ पानी लगाए के आन। पतोहिया रे, अरे ससुर तुम्हार यहाँ दुआरे बैठ खाना वाना निखरिहौ कि आज के जमाने में खाना ना बन जाई? का अम्मा, भौजी खाना वाना कहिया बनाई है? पूरा गाँव गौंडरी मार के घूम के आइ गन, अबे तक का खाना नहीं बनि गा घर मा। का जानी बेटवा का करत, तई रसोइया तक का झाँक के दुई बोल घोराई चुके ना भाई, मर जाल के सुन लिए। हम ना जाबै, आवे दिया संझा कहिया भैया कहिया, तब उन्हीं से बात करी था। ए सासू अम्मा, उ रसोइया में ना जौन है कि लकड़ी खतम होई गई रहा, तो वहाँ ऊपर अटरिया पे यहाँ रहन, सुनाई नहीं पड़ा हमका। अबहिन जब दूसर बोल घोराए तो सुनाई पड़ा है। जब से तुम आई हो ना भौजी, रोज झुरवाउतू, रोज दुपहरा होई जात। हमारी अम्मा का जमाना रहा तो खाना बनाए बनाए टेम से धर दियात रही, और जब से तुम आई हो, जब से मर जाल के खाना टेम पर मिल जाए। का जानी का सीख के आए अपने मइके से। हे पतोहिया, सबेरन उठ के 4 बजे चौका बासन करिके काम धंधा पर यहाँ लाग जावा करू। हियाँ सबको सबेरन सबेरे खाए का आदत ही है। सुन लिहा कान खोलि के, तोर दियावर भूखा बैठे, तोर ससुर भूखा बैठे, तोर सास भूखी बैठी, हैं? अब कहाँ गा बनवरीवा, वही का भूखे पठाई दिया टहल पई है? नहीं सासू अम्मा, उनका खातिर लंच पैक कर दीन रहा, सब्जी पराठा। हे सासू अम्मा, कल देवर बाबू कहिन ना कि सुबेरे जौन है कि नाश्ता में यहाँ फरा बनाई दिया, तो वह बनावे में टेम लाग गया सासू अम्मा। तो फरा बनावे में इतनी टेम लागत है? का जानी कैसे इनका टेम लागत है? हम तो रहित रहन, जब बनाइत रहन तो संझा के दाल वाल फुलाई दई, और सबेरे चटपट आटा सानी, और चार फरा, ना, ना, नहीं, चार फरन की एक फरा बनाइत रहन, दुई दुई फरा दई दिया, चाह दई दिया, होइगा नाश्ता। आई लुसुरा, नान नान बनावे बैठी होइहैं तो टेम तो लगबे करी। लेकिन सासू अम्मा, हमरे घर में छोट छोट बनत ही, बड़े बड़े कहूँ खात नहीं तो यही खातिर अच्छा नहीं लागत है। बस अच्छा, चली जबान लड़ा हमरी महतारी से, ला फरा वरा बन गया, खाई जाए हम पंचे। ठीक है, लइके आई था भाई। बूढ़ा, कहिया दई त आज की बात ये का समझाई दियो अच्छे से, ढंग से, ढंग से रहा करे, नया नया बियाह भवा। हे अम्मा, तुमहू जान लिया, भौजी का ना ज्यादा खोपड़ी पर ना चढ़ायो, थोड़ा करिया के रहे हो। चलो आज झुआरा मइहाँ जलेबी लइ लीना, समोसा लइ लीना, आज घर भरेन का खवाई दई। हमरी मेहरिया का कई रोज से खाए का मन रहा है। हमार मेहरिया कहिया समोसा जलेबी बहुतै परसंग है। संझा होई गई, ड्यूटी पर से अबे छुट्टी नहीं भा, बनवरीवा कहिया आवा नहीं ना भाई। आज वो आवे तो उनसे खादी का पैसा मांगी लिहौ। अम्मा, ए बप्पा, खाना वाना खाए भाई अम्मा बप्पा? हाँ बेटवा, हम पंचे तक खाई लीना, तुमहू आए ड्यूटी पर से हाथ गोड़ धोए के खाना वाना खा जाए। मेहरिया तुम्हारी वनाथ बैठी तुमका। अरे अम्मा, हम खाई लिया भाई, देखा मैं समोसा जलेबी लयान, खात जा सब जने घर भर। छटकौना कहाँ गा, वहू कहिया दई दियो। अच्छा, अच्छा, समोसा तो बेटवा हमारा कई रोज से खाए का मन रहा। यही खातिर तो अम्मा लयान, काफी दिन बाद अब की समोसा जलेबी आए। अरे, पैसा वैसा तनखा उनखा मिली हुआ तो खादी का पैसा दे दे। हाँ बप्पा, बस दो चार रोज मिले वाली है। ठीक है अम्मा, हम जा रहे हैं खाना खाए। अम्मा, भैया समोसा जलेबी लावा, हमका बताइस ही। हाँ रे बेटवा, ले, थोरे तो खाई ले, हमहू पंचे खाई ले, जा जौन अपनी भौजी का दया। का जानी कहाँ का रह गए हमरे अभी, आउते तो ती खाना खाई तो लागे भूख। अब ना पहिरब सलवार हो, पिया लुंगी मंगाई दा। अब ना पहिरब सलवार हो, पिया लुंगी मंगाई दा। लुंगी मंगाई दा पिया, लुंगी मंगाई दा। अब ना पहिरब सलवार हो, पिया लुंगी मंगाई दा। लुंगी पहिरी हम बागों में गईली, बागों में गईली, हाँ, बागों में गईली। लुंगी पहिरी हम बागों में गईली, मलिया करे हाय हाय हो, पिया लुंगी मंगाई दा। मलिया करे हाय हाय हो, पिया लुंगी मंगाई दा। अब ना पहिरब सलवार हो, पिया लुंगी मंगाई दा। अब ना पहिरब सलवार हो, पिया लुंगी मंगाई दा। ला, हाथ गोड़े धोआया ना, खाना निखारब। अरे, बहुत देर से हम तो बैठी हुआ नाई थे, सबका घर भरेन का खवाए दिन, देवर बबुआ खवाए दिन, सासू अम्मा खवाए दीन, ससुर का खवाए दीना, बस तुमहिन बचे हो, हम बची हैं ना। अरे तुम खाई लिया करो, घर भरेन का खवाए के हमका कहाँ ले ओनावा करतू, भूख लागी जात होई। अरे ई का कहत हो, ऐसे कैसे खाए ले? अबहिनी हमार बियाह भा नई नवधा हन, जौन है कि तुमका बिना ओनाए खाए ले। हाँ, वो बात अलग है कि जौन है कि एक आध लड़िका होइ जाई तो फिर थोड़ा पुरानी धुरानी होइ जा तो खाई ले आवा करब, लेकिन अब नई नवधा मइहाँ ऐसे बिना तुमका ओनाए, बिना साथे मिले कैसे ऐसे खाई ले अकेले खाना? अब सासू अम्मा कहें कि देखो हमरे बेटवा कहिया ओनाते नहीं ना, अकेले न खाई लिया तो पहिला वही। अरे वाह, बड़ी संस्कारवान हो तुम। तुम्हार सोच विचार बहुत अच्छे हैं। चलो अच्छा जाओ, दुई जने ले आओ, दुई थरिया में परस के खाई लीन जाए। ठीक है, मैं सजना हियाँ बैठा, हम लइके आए था। सुबेरा होइगा, बुढ़ौना निखरि गा हमा देखो खेते पइहाँ। पतोहिया से कहि दे जल्दी खाना वाना बनाओ, लइके जाई खेते, नहीं काल कितना टकटकाई। पतोहिया, ए पतोहिया। हाँ सासू अम्मा बोलो। ए सासू अम्मा, काल हमका डांटे रहा ना तुम पंचे सब जने मिल के, तुम, देवर बबुआ हमार, ससुर जी, सब जने कहत रहे ना, तो आज हम ना 6 बजे उठ के चौका बासन करके खाना वाना बनाए के सब रखी दीना। अच्छा, हमार पीठ पीछे बता, हमार छोटका भइवा डांटत हमार दुलहिनी का, सबई का डांटत बताओ, पूरा दिन भर एक काम करत अकेले, अब का बताओ डांटत, अरे प्यार से समझाए दिए, नई नवधा वहा आई है भाई, इतना बड़ा घर दुआर संभारत है। हे भौजी, ए, जब तुमका कहन ना काल हमका कॉलेज जाए के है, हमार पैंट आ बुशर्ट प्रेस करके रखी दियो, तो प्रेस नहीं करियो अबे तक का? बस ये देवर बबुआ अबे का दी थे, वो का है ना कि टेमे नहीं मिल पावत है, इतने काम धंधा रहा थी, हरहो भैंसिन के चारा पानी करे चली जाई थे, तब टेमे नहीं रहा था, बस अब खाना बनाए बहन, जाए, जाए, कपड़ा प्रेस करे दई थे, जाओ फिर अपने कॉलेज। चल पतोहिया ठीक है, निकी तरह से आज खाना वाना बनाए कि नहीं बनाए? काल का खाना किंचव नीक नहीं लाग हमका पंचन का, मन करत रहा सब फेंक दई। इनका कौनो सहूर ढंग है? यही से कही से अम्मा इनका ज्यादा ना भौजी का खोपड़ी पे ना चढ़ाओ, थोड़ा कर्री धरी के रहो। का जनी का अपने मइके सीख के आई हैं। हे देवर बबुआ, अस काहे बोलत हो? मान लियो काली खाना में नमक तेज होई गा रहा, तुमका पंचन का लागत रहा, लेकिन तुम्हरे भैया खाइन उनका तेज नहीं लाग नमक, आ हमहू का नहीं लाग, पता नहीं कैसे तुमका पंचन का लागत रहा। रोजे थोड़े हो जाई गड़बड़ी। आ देवर बबुआ, मैं नैहरे वालन का ना कहा करो कुछ। काहे का ना कहा है? आखिर सहूर नैहरे से मनई सीख के आवत है, केहू दूसरे कहा जाए? चलो महतारी बाप सुनाई लिए तो सुनाई लिए चारी बातें, मगर हमारे छोटकाई भइवा बताओ, वही का तो द्यावर आए, भौजी का रिश्ता द्यावर का प्रेम व्यवहार से रहे का चाही। अब बताओ, कॉलेज जात है, फीस हम भरित है, का कपड़ा नहीं अपने हाथे प्रेस कर सकत है? चलो जाओ, खाना वाना लइके आ बांध के, आ लइके जाई तुम्हरे ससुर का खेते में यहाँ खाना दे जाए। खाना वाना बांध दिए तो हमारा कपड़ा प्रेस कर दियो, आ जूता जौन रखे दूसरी वाले हमारा धोए दियो, आ इनका उतार के जाबे, इन्हन का यहाँ जौन है पोंछ दियो तो पहन के जाई फिर। अब आज खाना ना खाबे हम हियाँ, हम कॉलेज में खाबे अपने। बड़ा नीक खाना ही बनाउतू है। बता भला, बेचारी एक तो करता माँ दुलहिन, ऊपर से सब जने चारी बात। आ हमरे भइवा का देखो, जूतो तक का अपने भौजाई से धोआवत। अब का करी, अबहिन कुछ बोलबे तो अबहिन हमार महतारी कही कि मेहरिया के गुलाम है। ठीक है सासू अम्मा, हम पैक करके खाना लाए रहन। का जानी हमार बुढ़िया कहाँ रहि गए, आज वो आवे तो यहू का बताई, अपनी पतोहिया का बताई जाए। हम कहे ना है कि टेम से खाना ले आवा करब खेते में। बेटौना का अपने फोन लगाए के वैसे शिकायत करी, कहि दई रे अपने मेहरिया के समझाई ले, टेम से खाना बनाए के धर दियावा करई। जानत है कि खेती पाती के काम करी था। टुर्र, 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 टुर्र। घंटीवा तो जात है। हेलो, हाँ बप्पा, वही एक बात कान खोल के सुन लिया, अपनी मेहरिया का यहाँ समझाई लिए कि सबेरन सबेरे उठ के चौका बासन करके खाना पीना बनाए दियावा करे। अब बतावा भला, हियाँ 10 बजे चाहती, अबे खाना तक का खेते नहीं आवा। अब काल्हि नहीं यह बात समझावा गवा है, कतनी लापरवाह है रे तोरी मेहरिया, हैं? लुसुरी, कौन सा सीख के आई कि नहीं अपने नैहरिया से? अरे बप्पा, का बात करत हो? जब नहीं हमार मेहरिया तो आज 6 बजे खाना उठ के बनाए डारी सी। अम्मा आई नहीं का बा खेते लइके खाना? अम्मा तो कहत रही हम जाइत खेते लइके खाना। कहाँ हियाँ तो कौन नहीं दिखाई पड़ा। अरे दादा, दादा, बुढ़ौना जाना, हमका लागत हमरे बेटवा के पास फोन लगाए शिकायत करे लागी। गलती हमरी न पतोहिया का आज गलती नहीं ना, वो तो सुबेरन सुबेरे खाना बनाए डारी सी। तो इतना अपनी मेहरिया के बचौबे करी है, हमका पता तोर मेहरिया कत्ती लुसुरी है, खाना पीना ना बनाई सोई तो झूठ बोलत, नहीं हमार बुढ़िया लइके आए ना जाते खाना। अरे नहीं बप्पा, हम गलत नहीं बोल रहे हैं, झूठ नहीं बोल रहे हैं। 6 बजे वो खाना बनाए डारी से, अम्मा उतरे होई, अम्मा तब तक पहुँच जाए के चाहत रही, 2 घंटा होइ गए, वो तो तहीने 2 घंटा पहले कहत रही हम जाए दिया खाना लइके। ए बुढ़ऊ, ए खाना ले आन, फोन रखी दिया। अच्छा, अब बुढ़ौना हमका बरबराबई का दी। का रे बुढ़िया, जब पतोहिया 6 बजे खाना बनाए डारिस तो अबे तक का 10 बजे रहा, खाना काहे नहीं लाई टेम पा? यही लगता तोहू कहिया दू चार लगता लगाई दई। अरे आऊ का है ना कि जौन है कि बराई नहीं मिल गई रहे तो उन्हीं से बतलाए लागे ना, अपनी पतोहिया के हाल बतावे लागे, और कब 2 घंटा बीत गए पता नहीं चली। आ तो तुमका सोटियाई डारी, तुम बहुत है ना, बहुत पंचायत में रहतू है, घर का अपन काम धंधा नहीं देखतू है। दादा रे दादा, बुढ़ौना करियान आज गुस्साई गवा, खाना लइके भागी हियाँ से, नहीं तो हमरे ना परी जाए। हले अब खाना खाई ले, हम जाए जाए। भागी जानू बचाए के आपन, नहीं बुढ़ बुढ़ापा मइहाँ परी जाई तो फिर खटिए लइ लियाब। हरियरी काट के लाया ना, दइ दे अपने भैंसी का खाई लिया। भौजी, ए भौजी। का है छोटकाऊ? हे भौजी, हम कहा रहे तुमसे, आज दाली का पूड़ी बनाई लिहो, बनायो नहीं ना। जौन काम का कहा, जौन सुनतू नहीं ना, का जानी का तुम्हरे नैहरिया वाले सिखाइन कि जौन घरन मइहाँ बोला जाए, वा कहू का काम धंधा कहा ना सुनाओ, अपने मनमानी करतू हमेशा। कही रे छोटकउना, कही बिदे बात करत अपने भौजी से, हैं? अरे वही का पहिले पूरी बात तो सुन लियो, का कहवा चाहत। हाँ, हाँ भैया, तुम काहे ना साइड लिया हा भौजी के? मेहरिया गुलाम जो बने हो। बस यही बात ना सुनाई खातिन हम आज तक का घर मा कुछ नहीं बोलित। जतना हमरे दुलहिनी खातिन बोला जात है, यह बात खाली कि तुम पंचे हमेशा कहि दिया तो मेहरिया का गुलाम बने। लेकिन जहाँ जौन सही आए, उ तो बोलइन का परी ना। भौजी का कहे का मौका तो दिया, आखिर कहवा का चाहती, काहे दाली के पूड़ी नहीं बनाइनी? ऐसे तो हर चीज बनौती है, जौन कहत जात घर भर जौन हमार दुलहिन करत है, तो काहे के भी करत जात हो? एके पहले पूरी बात तो सुन लियो। हे छोटकऊ ए, अउ का है ना, दाल नहीं रही घर मा चना के, अम्मा आज बजारे से लइ अइहैं तो बनाई द्याबे, नहीं का हमका नहीं नीक लागत, हमका खुदे कि केहू घर मा कौनो फरमाइश करे खाना दाना तो हम ना बनाई, हमका खुदे शौक लागत बनावे मा यहाँ सबके मन पसंद का खाना, लेकिन दाल रहबे नहीं भई तो फुलई का हम। मटरे के रही, उर्दे के रही, अलहरई के रही, लेकिन चना के नहीं रही। सुन लिहा छोटकऊ, अरे पहिले पूरी बात सुन लीन जात है, तब कहा जात। तुमसे बड़ी आही, तुम्हार भौजी आही, ई भी तो बोले के चाही तुमका। जाए तो भैया अपने मेहरिया का ना अपने खोपड़ी पे चढ़ाई लियो। ए हमारे दिल की रानी, तुम बुरा ना माने, ठीक है ना? अब छोटकऊ नादान है थोड़ा। अरे नाही, काहे बुरा मनबे? छोटकऊ हमरे छोट भाई समान है, बुरा नहीं मानी केहू के बातन कहिया, ठीक है? जाओ, जौन है तुम अपन ड्यूटी जात रहे, काहे हमरे हियाँ पाछे पाछे आए खड़े भयो? ए, बहुत खराब लागत। अम्मा तुमका सुनौती, बप्पा तुमका सुनावत, हमार भाई सुनावत, सब कहू तुमका कहवा करत, लेकिन गलती तुम्हार तई पर रहत नहीं, तबहिनो हमका बहुत खराब लागत है। लेकिन हम बोली परी तो सब कहू यहाँ कहि दिया घर भर की मेहरी के गुलाम हो, लेकिन ऐसा कुछ नहीं ना। अरे ठीक है, इतना सीरियस मैटर थोड़े है, ई तो घर हुआ, घर मा चलई करत, ठीक है। नहीं हमार काम मन पसंद आवत इनका सबन कहिया, तो कहि दियात होइहैं, हमसे बड़े आही सास ससुर, कहि लियात होइहैं, देवर राजा हमार छोटे भाई के तरह है, कहि लियात होइहैं, हमका नहीं बुरा लागत है, हमका खराब नहीं लागत। चलो अच्छा, जाओ तुम ड्यूटी जाओ। न जाने हमार मेहरिया कौन मिट्टी का बनी है, केहू कुछ कहे चुप्पे सहि लियात। हम जानित है हमरे मनसेधू खराब लागत है, लेकिन का करी, अब घर वाले आही, अब कुछ बोली तो नहीं सकित है, जवाबदारी करबे तो फिर घर मा लड़ाई होई, वो नीक नहीं लागत है। खाए ली हमें भैंसिया, चारा खाए ली। अरे गठरीवा तो खलबे नहीं बन बातन बातन मा। गठरी खोल दई पहिले तो फिर जाए और धंधा करी आई जाए। बहुत दिन होइ गई सुनतिया का महतारी हमरे दुआरे नहीं आई। अम्मा, ए अम्मा। का रे बेटौना, आए आज कॉलेज नहीं गवा? ए अम्मा, आज तुमसे, बप्पा से, भैया से बहुत इंपॉर्टेंट बात करे के है। कौन ऐसी इंपॉर्टेंट बात करे के बेटवा? ए अम्मा, ए हम ना कॉलेज मा पढ़ित है, तो हमका एक बिटिया पसंद आई है, तो वही के साथे हमार बियाह कराई दियो। ऐसी वैसी लड़की हेरे के जरूरत ही नहीं। अरे वाह छोटकौना, ई तो बहुत अच्छी खुशखबरी सुनाए भैया। हाँ भैया, रिश्ता ढूंढत तुम पंचे तो ऐसे वैसे ढूंढे का जरूरत है, हम कहन साफे साफ ना बताई दई। चलो बेटवा, फिर अपन देखा देखवाई कइ लियो, हमका का करे का, चाहे अंते अपन लड़की करतू, चाहे जौन है अपने मन पसंद के करो, का करे का हमका, रखे के तुमका। बहुत अच्छी सबेरे सबेरे खुशखबरी सुनाई नी हमार छोटकऊ। चलो ठीक है, सासू अम्मा देख लिया, चट मंगनी पट बियाह करो, हमार देवरानी आ जाए, हम तो खुश हैं। अरे, ई बात पर जाओ, मुँह मीठा कराओ सबका। अरे भैया, अब चलो हमार देखवही करे, लड़की देखे, वही घर मा मुँह मीठा करे चले। चलो फिर आजे अपन बप्पा कहिया बताई दियो, सब जने मिलके चली अपन देखवही करी आई चले। हाँ, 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 हम फोन करके बताए देत। चला, हम पंचे सोचत रहन चट्टा मंगनी पट्टा बियाह होई गवा। हमार देवरानी आए गई, अब हमका थोड़ा आराम मिल जाई। अरे उ तो हइये बड़का, अकेले संभारे के परत रहा। चल पतवैया, नइकी दुलहिनी, अंदर चल। चला अम्मा, अब हमका आराम कराई दियो। आ जौन है कि रात भरी मड़ई के नीचे बैठे बैठे बियाह मइहाँ मारी हमरी अंघई आवत जैसे रात भर सोयन नहीं तब। हाँ, जाती नहीं बेटा, तोहिका कौन काम, जा। जौन रसम रिवाज है, वो मुँह देखाई, जौन रसम है, वो दुलहिन का है। जा तो भीतरे आराम कर जाए। देवर बबुआ का बड़ी जल्दी परी आराम करे का, वहाँ तो बेचारी रात भर तुम्हरे साथे साथे बैठी रही। चला, दुलहिन का अपन पैलगना लगना सबका करवाई के, मुँह देखाई रसम करवाई के, यहू कह दी आराम करे। आज तो संजना का पहली रसोई आई अम्मा, आज देखी संजना का बनाए के लौती। हाँ, उ का, बड़की पतोहिया आई रहे तो सेवई बनाइस रहे, पूड़ी बनाइस रहे। अरे, ई नए जमाने के आही। अरे संजना, बनि गा हुआ तो लै आओ खाना, सब जने घर भरे बनात हैं, तुमका नेग चार सब जने दिए। ला कहि दियो पतोहिया से निकारे उकारे, हमहू जाई अपन जौन है कि खादी वादी ले आई जाए, आज लावे का बजारे से डार दई। का रे बड़की पतोहिया, कहाँ गई छोटकी पतोहिया? आई नहीं लइके खाना वाना? बस सासू अम्मा उतनी है, हेल्प करायन, बनाइन वही सारा। ले आ बच्ची छोटका, घर भरे बनात ही। माफ करे, थोड़ा देर होई गई लावे में, खात जाओ। देखा हम खीर बनाइन मीठे में पहली रसोई में सबके लिए। खात जाओ भाई, छोटका लाई सबके खातिन, खाए के बताओ। अरे हमार डार्लिंग बनाइन, काहे ना नीकी बनी होई? अरे पहले खाए तो लियो। वाह, वाह, हमार डार्लिंग कत्ती बढ़िया खीर बनाइन। वाह। हाँ, खीर तो ठीक बनी है। बहुत टॉप का खीर बनी, नंबर 1 का। या, थु, थु, या कौन खीर आए बनी है? हे बेटवा, तुम्हरी अक्कल वक्कल है कि नहीं है? अबे नई नवधा दुलहिनी है, पहली बार का खाना बनाइस, मान लिया थोड़ा गड़बड़े होइगा हुए ना, ई भी तो कहे का चाही पहले दिन, आए? हे बप्पा, देखे नहीं नमक, कत्ता नमक भरा है? नमक भरा है? हाँ, हाँ, खा के देख लियो। नमक भरा, नमक चीनी के जगह पा। लेकिन तबही नामू बहुत अच्छी बनी, नंबर 1 के बनी, नंबर टॉप बनी है, सब जने कहा। हे बेटवा, नमक तो भरा हमहू जानित है, लेकिन अब पहले दिन दुलहिनी आई है, मान लियो थोड़ा गड़बड़ा होइगा हुए, ना कहे का चाही। हाँ दिया बेटवा, आई? घर में दुलहिन पहली बार आई है, मान लियो गड़बड़े बन गा हुए, तब भी कहे के चाही। नमक तो हमहू पंचन का लागत, बिचारी अत्ते मन से बनाइस, वही के पाछे के मेहनत नहीं देखे, सबेरन से बिचारी 4 बजे से उठ के तैयारी कर रही, बनाए रही, आए, उनका मेहनत नहीं दिखाई रही। मान लियो गलती से चीनी का जगह नमक ही डार दी, तो का भवा, प्रेम से थोड़ा बहुत खा लिए, फिर धर दिए, लेकिन ई का आया कि वही के आगे ना फेंक दिया उठाए के, ये तो एकदम मैं अपमान करे, अपमान। हमका माफ कर दिया आप लोग। पता नहीं कैसे चीनी के जगह पर नमक परि गवा, नमक। का करी, जल्दी जल्दी मैं ये बनाए, हमार कौनो गलती नहीं रही, जानबूझ के नहीं करा। भैया, तुमका हमारी दुलहिन से प्रॉब्लम का है? मान लो गलती से नमक ही परि गा, तो तुमका इतना ज्यादा ओवर एक्टिंग करे के जरूरत नहीं, समझ गए? हमार दुलहिन आए बा। वाह, ओवर एक्टिंग करे के जरूरत नहीं। भूल गए वही दिन के बात है, जब तुम्हरी भौजी पहिले पहिले आई रहे, तो सेवई पूड़ी बनाइस रहे, तो कतना नाक मुँह तुम्हार सुकुड़ा रहे पहिले दिन। ओका खाना बनावे नहीं आवत है, हैं? मइके में यहाँ सहूर सीख के आई हैं। आज तक का तो नहीं बोलेन, लेकिन आज अब हम बोली छोटकऊ। वही का हमेशा जब से हमार दुलहिनी आई, जब से वही का ताने कसत रहत हो, हैं? महतारी बाप कहि लिए तो कहि लिए, लेकिन तुमहू कहत छोट होई के, तुम्हार तो रिश्ता भौजाई देवर का है, अच्छे से रहे के चाही, हंसी मजाक करे के चाही, अच्छे से रहे के चाही प्रेम व्यवहार से। मान लियो दुई बात महतारी हमार कहिन दीस तो तुमका तो और जौन है समझौता कराए लिए के चाही, और तुम और उकसावा करत रहे, हैं? आज तुम्हरी दुलहिन का अगर सहीन में गलती भय तो हम कहि दी ना तो बड़ा खराब लाग। हमरी दुलहिन का बिना गलती के, बिना गलती के तुम घर भर सुनावा करत रहे, जबकि कौनो वही का गलती नहीं रहत रही। आज बड़ा खराब लाग, हैं? तुम तो जब हम मेहरिया के साइड लइत रहे तो कहत रहे, "जुअरू का गुलाम, मेहरिया का गुलाम।" आज अपनी मेहरिया के साइड काहे लई रहे हो? तुमहू होई गए का मेहरिया का गुलाम? हम तो छोट भाई समझ के, छोट भाई समझ के माफ कर देत रहेन तुम्हरी गलतियन का, लेकिन आज हम कहबे, आज हम चुप न रहबे। हमार मेहरिया जब से आई है, जब से ये घर में मान सम्मान इज्जत नहीं मिली तुम्हरे पंचन के मारे वही का। ए जी ना कहा ना, हमरे खातिर घर भर कहिया, छोटका कहिया तो छोटका खीर फेंक दी, हमका किंचा नीक नहीं लागा। तुम चुपा रहो, तुम्हरी वजह से हम ज्यादा बोल नहीं पाए, लेकिन आज हम अपने घर भरिन का अच्छे सबक सिखाए दई। आज की बात जो हमरी मेहरिया गलती बताइस, तो हमसे बुरा केहू होई ना। हम जत्ता जानित है ना, वत्ता कहू जानत नहीं, समझ लियो बप्पा अम्मा, समझ लियो छोटकऊ तुम। छोटका के गलती पे यहाँ पर्दा डारे का आज कोशिश करे लाग, हैं? आज वह खाना बेकार बनाइस, लेकिन केहू के हिम्मत नहीं परी कि केहू कहि दिए, सब केहू लाज बचाम लाग। हमरी मेहरिया से कौनो गलती कबो खाना में नहीं भई, ना तो कबो नमक ज्यादा बा, तबहिनो नमक ज्यादा है तो इका बनावे नहीं आवत है, तो या तो लुसुरी है, तो या तो दुपहरी बिताई देत है, नैहरे से कौन सहूर सीख के आई, बहुत बातें बनायो, हैं? शुरू से लइके आज तक हमरी मेहरिया कब्बो को तारीफ नहीं करा, लेकिन आज छोटका आई, एक्के दिन में खाना आजे बेकार होइगा, आजे तारीफ करब शुरू, आजे इनके गलती पे यहाँ पर्दा डारब शुरू। शायद बनवारी बेटवा ठीक कहत है, हम पंचे अपनी बड़की पतोहिया का बहुत अपमान करेन। भौजी, सबसे पहले तो तुम हमका माफ कर दियो। चलो, अम्मा बापा सुनावत रहे तो सुनावत रहे, लेकिन हमका नहीं सुनावे के चाहत रही। हमहू देवर होई के तुमका जौन है इतना अपमानित करेन, हमका किंचव नीक नहीं लागे। अरे देवर बबुआ, इतना माफी न मांगो, हम तो तुमका छोट भाई समझित है, हैं? छोट भाई समझित है बबुआ। अब काहे का गलती, जब तुम गलती नहीं करे, हम तुमका छोट भाई समझे तो काहे का गलती? हे पतोहिया, महू का माफ कर दे, सही कहत हमार बनवारी बेटवा कि तो एकदम सही काम, सही खाना बनावत रही, तब तो ई काम पंचे अपमान करेन। आजा नई नौधा छोटकी पतोहिया आई, नमक डार दीस खीर में, यहाँ चीनी के बजाय, तो वही के गलती पर्दा डारेन हम पंचे। हाँ रे बड़की पतोहिया, हमहू का माफ कर दे, गलती तो हम सबसे भई। तोरी कदर कबो हम पंचे ना करेन, लेकिन छोटकी का उतय जौन है कि वही के गलती पर्दा डारब शुरू कर दीना। ई तो बहुत मतलब दुविधाई वाली बात है रे। आज हमार आँख खोल दीस हमार बड़का बेटवा। ये डार्लिंग, तुमहू जौन है कैसे बनायो खीर, आय? जौन है चीनी के जगह पर नमक का जानी कसक डार दिहो। हमका माफ कर दियो घर भरी, हम जानबूझ के कुछ नहीं करे, गलती से होइगा सब, गलती से सब मिस्टेक होई गई। हे छोटका, तुम काहे माफी मांगतु है? होई जात कहीं कहीं। हे छोटका, अच्छी बात है, आज तुमसे गलती होई गई, कम से कम ई गलती की वजह से तो हमार पंचन के जौन जिंदगी भरे के, जीवन भरे के जौन गलती रही, आज एहसास तो होई गवा। ना तुम गलती करतू, ना तो हमार बनवारी बेटवा चिल्लाते, और ना तो जौन है हमका पंचन का अपनी अपनी गलती का एहसास होते। यही लिए यह गलती बहुत अच्छी गलती आज भई। अच्छी गलती भई, तो आज की बाद से रोज हम नमक ज्यादा डार दियावा करबे, चीनी ज्यादा डार दियावा करबे, मिर्ची ज्यादा डार दियावा करबे, जौने सबका अपनी अपनी गलती का एहसास रहे। भैया बहिनी, और आप लोगन का बाकी यह स्टोरी कैसी लगी? अक्सर घरन में ई विध हुआत, बड़की पतोहिया का अपमान, छोटकी पतोहिया गलती में पर्दा, अक्सर ई विध हर घर परिवार में हुआत। आप लोगन का बहिनी और कैसे लागी यह स्टोरी, जरूर कमेंट करके सब लोग बतायो। और दिव्या आरबीएल चैनल हमें चैनल का नाम है, तो प्लीज जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, उनका हाथ जोड़ के रिक्वेस्ट है उनसे कि हमारे चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करें और लाइक कर दें, प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखें। तब तक के लिए बहिनी मोरी राम राम, टाटा, प्रणाम, नमस्ते, धन्यवाद।